तोहका देखात नाहीं कि कुल मड़हिन बा, रहइ जगह नाहीं ने। इनका कॉलोनी पास होइ के चाहिए तुरंत, हम बताइ देत ही। अरे सेक्रेटरी साहब, हमार बतिया तो सुनब्या। का बाटे, सुनावा। कॉलोनी ले बिना ऐसे आई खिया बनाए के रहता, बाकी उहे पक्कवे घर आया इनका। बताओ मोटकऊ। हाँ प्रधान जी। इनसे सेक्रेटरी साहब से ही बतावा कि मकान केका या। अरे प्रधान जी, मकानवा तो हमरा या। अबे साले, कहाँ तोहार या? हाँ, तो गिलहरी प्रसाद। हाँ प्रधान जी। केकरे घरे के अहा हो तू? बिच्छू के। अच्छा, बिच्छू घरे के अहा। हाँ। तब तो तोहका जौन आ कॉलोनी देइन की परे भाई। हाँ प्रधान जी। यह बारे कि तुसे बहुत गरीब है ना। हाँ, तो ही। अब अगर कॉलोनी ना देबे, तो पता चला वोटे के समय में तोहरे पापा डंक मार दें, तो दिक्कत होई। का प्रधान जी, मजाक करता है? अरे मजाक नहीं करते, हमारे कहे के मतलब यार, वोटवई न देहन तो फिर प्रधनिया कैसे जीतब? हैं? हाँ, वो तो बात सही है। तोहरे घर में 50-60 ठी वोट है भाई। हाँ। चला ठीक है, तो आज जमा कर ली नहीं, ठीक है, जा सकत है। ठीक है, नमस्ते प्रधान जी। नमस्ते। प्रधान जी, हमार देखो। हाँ, लड़ंका देवी। हाँ। अच्छा, केकरे घरे के अहू तू? केकर नाम बताई, ससुर के बताई कि आदमी का है? आय, चाहे जेकइ बताई दिया। अब आदमी के नाम ले ना सकित, मगर प्रधान जी तोहरिन तरह बाटेन हुए। हमरी तरह? हाँ, मतलब तोरे रंग रूप के। मतलब का, कहे के मतलब? अरे तोर जैसे तार रंग बा ना, वैसे उनके नमो बा। अरे प्रधान जी, कहे के मतलब कल्लू। हाँ प्रधान जी। हाँ, मतलब हम करिया ही, हैं? फालतू के देखा, इधर उधर नहीं, अपने बुढ़ऊ के नाम बताओ फिर। बुढ़ऊ के नाम बा सुखई। अच्छा, तू सुखई के पतोह हऊ? हाँ, उन्हीं के पतोह ही हम। अच्छा, तो का जरूरत है तोहका कॉलोनी का? काहे प्रधान जी, हमका जरूरत ना बा? आ, सुखई के जौन है, दुई तल्ला के ऐसे मकान लहरात है। वो बुढ़ऊ के हमार थोड़ी है, हम तो मड़ही में रहित, हमका अलग कइ देहे बाटे। अलग कइ देहे, हाँ? और का? कब से तू अलग होइ गयो भैया? कॉलोनी लेके भत अलग चूल्हा बार लू का? देख रहे प्रधान जी, उल्टा सीधा ना बोला, अब हमका कॉलोनी चाहिए, बहुत जरूरत बा। कॉलोनिया तोहका मिल जाए, लेकिन 2000 रुपया लागे। केतक 2000 रुपया दिया है, बतावा? अरे घूस चलत है आजकल, समझती है कि ना? हम ही न लेबै 2000 रुपया, वही 2000 रुपया में ऊपर तक देइ के पड़त है। और कब से तू प्रधान जी भगवान जी का घूस दे लाग्या है? दुनिया से तू घूस लेते हैं और तू घूस भगवान जी के दे लाग्या। अरे भैया, भगवान का घूस दे के बात नाहीं करत ही। अरे हमरे ऊपर जौन अधिकारी लोग हैं, उनहू लेत हैं। कौन अधिकारी घूस लेत हैं ना, बताओ तो हमका, हम बताई। कौन अधिकारी है, उनका नाम पता बताओ हमका। अरे शांत रहा लड़ंका देवी, लड़ा ना, समझती है कि नाहीं? हम लड़त नाहीं, बातचीत करत ही, ठीक बा? लड़े लगब ना तो हम मुड़क बार बिन लेब हम। अरे भैया, तोहार आधार कार्ड में नाम है गलत है। हट जा तू, तू ना ये करबे प्रधान जी, हम जाते देखा भाई सेक्रेटरी के लगे तो ताना होश पे तरे लगा दी थे हम, ता दिमाग ज्यादा चले लाग बा, ज्यादा प्रधान के रुपया खा ले बाटे ना तू। बहुत बोलिस यार ई मेहरारू, ऐसे नहीं है, कहीं नाम लड़ंका देवी नाई परिया है। ई हमका लागत लड़ाई में ना गोल्ड मेडल पाए बा। सही कहा था प्रधान जी, तैं एकरे मुँहे क्यों लागत ना है? अरे हम हिन कौन ओकरे मुँहे लागे यार, तब झरियाई के चली के देखत तब आ। ना, इतना सही। मोटकाऊ। अरे आराम से। प्रधान जी। का प्रधान जी? तोहार पतोहवा रे, एबे झरियाई के गए, हमका तू आवता ऊपर ही चढ़ लेता। अरे तो का करी प्रधान जी, गोड़वा गड़बड़ है, का करी हम? अरे गोड़वा गड़बड़ है, का बात यह बताओ? ले फार्म हमरो जमा कर। अरे अबे एक जने के तो ऐड करता ही यार। चलो ठीक है, कर। अब वैसे तो कहो, हाँ, सुखई। हाँ। तोहका कवन जरूरत है कॉलोनी के यार? तोहरे दुई तल्ला के मंजिल ऐसे लहराती है। कहे के मतलब हम मनई न वही। अरे मनई न है। हाँ। जेकरे पक्का घर रहत ना, अच्छा। ओका कॉलोनी ना मिलत। अच्छा, तो कहे के मतलब जेकरे पक्का घर रहे, ओका कॉलोनी ना मिले। हाँ, बिल्कुल। काहे मतलब हम बिली में रही? यार, काहे बिली में रहता? दुई तल्ला के मकान है, हम रहते ना यार। अरे, तू हमारे आजा बाबा बनवाए रहे हैं। अरे, आजा बाबा बनवाए रहे तो जानता है कॉलोनी ना मिले, जानता है कि ना है? का हो, मोटकऊ? हाँ प्रधान जी। एका तनिक यार आईडी और सही कराइ लिए होते यार। अरे ओके प्रिंटिंग मशीनिया खराब रही, तई हल्का झिलमिला के बा। कहो प्रधान। का बा? एनहू तो बा घर दुआर। अरे इनका ही ना है, हम जो ना करत ही, इनके भाई करा का अटैक करत ही। अच्छा। हाँ। चला ठीक है, अब अउबे वोट वोट मांगे ना, तब बतलाब हम तोहाय। का यार मटकऊ? हाँ प्रधान जी। ई त यार गौना क पब्लिकिया हमरे ऊपर हावी होइ गई है यार। अरे जाए दे, सब कहइ दे जौन कहत, बाकी जितबे तोही न अगले 5 वर्ष से। हाँ, देखे रहा तोहरे घरे में जौन ना परिवारे में 100 वोट बा। एक दाई तो हम आपका पकड़ ली, नहीं जाए ना देता ही। हाँ, ये बरे कि जौन आटई मान चला पक्का घर आए तोहरे तबो देत ही, लेकिन कहूँ ओपन ना करे, ठीक है? नहीं प्रधान जी, अगर कोनो दिक्कत हो तो बताए, जौन आटे खेते मड़ई छाए के रही। अरे नाही, जरूरत पड़े तुहौ बताउब हो। चलो ठीक है, फिर चली प्रधान जी। हाँ, हाँ, जा, होइ गया है। जय राम। जय राम। बताओ राम के मर्ज, दुनिया कॉलोनी देंगे मगर ये मने के एक कॉलोनी ना दे सकते, रहा कतो घर। का भा ललंका भौजी? का बताई भैया, जो कतो काम है, जौन प्रधान बाटे नो नहीं। का भा? सबका कॉलोनी देत बाटे, मगर ये मने के एक कॉलोनी ना दे सकत बाटे। फार्मे ना भरेन भैया, देहन हमका। जानती है भौजी, बहुत घुसखोर प्रधान है, बहुत हरामी होत है। हाँ, 2000 रुपया मांगत रहे, गरीब दुखिया कहाँ से लाके दे उनका 2000 रुपया? ई वही कॉलोनी देता जेके, जैसे एके फायदा है, जानती है, और पैसा लेता है। हाँ, ओकर मोटकउआ के लिखा है। हाँ। ओकरे 50 मनई बाटे ना, ज्यादा वोट पइहैं। हमरे घरे में हमई ने कर ले ही तो और का देब इनका हम? वही बिना देहे ना है, वोटवे पावे बिना ओकर देहे ना है। रहा इनका प्रधानी ना, इनके हम बताइत है। अब जान दिए, ये लास्ट है, जीते उते वाला नाहीं ना, अब जितबो न करिए कबो। हे भगवान, कहाँ बाटे, सुन लेते, ऊपर पड़ते न, वही जीतते न, तबही सही रहते। जानत गया है, इनके ऊपर ढेर कंप्लेंट पड़त गया है, अब ढेर देखू इनके अब। देख, हम गाँव को हार मचाए दीत है, प्रधान का के वोट दे जिन जाया। क्यों ना दे भौजी, जानती है? तू जिन दे, हम बता खुदे ना देबे, हरामी है, हम खुदे कॉलोनी काट दे है। तोरो काट दे? हाँ। अरे, उनका खूने में ना सही हो जाते ना, डुटेन डंडा का तो मिल जाता हम ना। जाते कंप्लेन करबे अब। सही में? हाँ। चला, हम चलते ही। आओ, चला। चला। ये कहाँ सेक्रेटरी साहब हमरे घरे आई गेन? नमस्कार सेक्रेटरी साहब। नमस्कार। कैसे आप हियाँ? हम तो ऐसे आउब ना, कुछ काम रहा तबे आए ही। कौन काम रहन, बताए होतन हमहिन आई जाइत। ना, उ हमहिन का आवे के पड़त। अच्छा, का भा? तोहरे खिलाफ एप्लीकेशन पड़ा है। एप्लीकेशन? हाँ। वो हमरे खिलाफ? और का? हमरे यार गांव में ऐसा कौन आदमी निकल गया जौन साला हमरे खिलाफ जाए के एप्लीकेशन दे दिहिस? लड़ंका देवी के वहाँ। ओहो, लड़ंका देवी। हाँ। सेक्रेटरी साहब, ये औरत ऐसा है ना, पूरे गांव का परेशान करे है। हाँ। और अब हमका परेशान करब शुरू करे है। अब वो तो हमका जाए के पड़े, जांच करे के पड़े भाई, हमका रिपोर्ट लगावे के, तू परेशान करे है, वो परेशान करे है। हम तो कहा सेक्रेटरी साहब, देखा है, आप समझ लें, वो औरत सही नहीं बा, आप यहीं से रिपोर्ट लगा के जाएं। ना, घरे तक चले के पड़े, जानता है। एक काम करे, लिया चला। चला, आओ, चली। ओ प्रधान जी। हाँ, सेक्रेटरी साहब। ये तो वह चकरोट अटे जौन तू नाली पास कराए रहे ना? हाँ, चकरोटवा उहे यार। तो नाली काहे ना बना, बतावा? बन जाए। ऐसे कैसे बन जाए यार? पूरा पानी देता ही चकरोट फैला है। बन जाए, जानता है, असल में पैसवा थोड़ा खर्चा हो गया। अच्छा, मतलब प्रधानी में खूब कमाता है, काम नहीं करावे से। नहीं, काम बराबर करावत है, इहे वाला बच के बाकी सब हो गया है। चला, उसे देखत है। अरे, देख के रही है हिसाब किताब से। ये घर आया। लड़ंका देवी, ओ लड़ंका। का हो प्रधान? कहाँ है लड़ंका? कौन लड़ंका? अरे तोहार पतोहिया लड़ंका, और कौन लड़ंका? उनका घर वो कहती है। उनका घर वो कहती है? हाँ, बस हम रहा थी। ई बतावा, तोहार पतोह वही रहत हमार रही। अरे तो अलग कह दे यही ना। एक काम करे प्रधान, चला। अरे सेक्रेटरी साहब, हम कहते घर है या उनका है? जौन कहते उतना करा, समझा? पहले चला उनके घरे। सेक्रेटरी के देखे है, दुनिया के तोरे छौकटी बढ़ी है। हम समझत ही सुखई। अरे तोहरो हम समझत ही। लड़ंका, ए लड़ंका देवी। हाँ प्रधान जी। ई बतावा, हमरे खिलाफ एप्लीकेशन दइ देहे या? हाँ, दीन तो हइये, जब हमार कॉलोनी न पास करबे तो देब हइये। अरे कॉलोनी लाए आदमी होइ चाहिए तब कॉलोनी मिलत है। को प्रधान, मतलब एक कॉलोनी लाए ना आए हैं? ए सेक्रेटरी का साहब। सेक्रेटरी साहब आए? तोहका देखा ना कि कुल मड़हिन बा, रहे जगह नाहीं ने। इनका कॉलोनी पास होइ चाहिए तुरंत, हम बताए देते हैं। अरे सेक्रेटरी साहब, हमार बतिया तो सुनबे। का बाटे, सुनावा। कॉलोनी ले बिना ऐसे आई खिया बनाए के रहता, बाकी उहे पक्कवे घर आया इनका। नहीं सेक्रेटरी साहब, पक्का घर में बुढ़ऊ रहते, हमका अलग कर दे बाटे, हम मड़ई छाए के खेते में रही थे। वो तो सब दिखाता है हमका। अरे का दिखाता है हमका, तो सब झूठ बोलती हैं। पक्का घर वाले कॉलोनी कहाँ मिलत? अच्छा प्रधान जी बताओ, जेकरे पक्का घर रहा तो का कॉलोनी ना मिलत ना? ना। ना मिलत? बिल्कुल ना मिलत। चला आवा देखाई हम। का? अउबे तू हमरे चला पहले, चला। फंसाई दिहिस हमका लागत। वैसे जानता हाँ सेक्रेटरी साहब, हाँ। ई मेहरारू बहुत पिचाली है। अबे हम पिचाल साबित कर देते ही ना, कितनी पिचाली है ये। साहब, ई मकान देखत बाटे? हाँ, देखत तो ही। एक घरे के आदमी के बुलावा था। बुलावा प्रधान। अरे हम तो कहा था देख लें सिस्टम से। देखते ही बुलावा। मोटकऊ, कहो मोटकऊ। अरे कहाँ है भाईवा, चला जाते है। ऐसे बोला गटई सूख गया है प्रधान जी का। अरे गटई ना सूख गया, गर्मी है, पियास ना लागे का? अबे कोको कोला मंगावत ही हम। अरे तोसी अच्छा कहाँ मिली है लड़ंका? अरे प्रधान जी नमस्कार। नमस्कार, ई बताओ मोटकऊ। हाँ प्रधान जी। इनसे सेक्रेटरी साहब से ई बतावा कि मकान के का या? अरे प्रधान जी, मकानवा तो हमरा या। अबे साले, कहाँ तो है यार? अरे नहीं प्रधान जी, मकान हमरा या आता है। अबे साले, तोरे भाई करवा के आता है। अरे नहीं, नहीं प्रधान जी, सेक्रेटरी साहब, ई मकान हमरा या आता है। पता लागा आज कभी हमरे भाई करक मकान है, सेक्रेटरी साहब लिख देन, पता लागा हम हाथ मीच के ऐसे रह जाब। अब बताओ प्रधान। अरे अब हम कहा तो भाई सेक्रेटरी साहब, इनके भाई करा के आए, भाई दिमाग की हालत एके कम सही रहत ना। ए प्रधान जी, हमारे दिमाग की हालत सही है, हमका लागत तोहार दिमाग की संतुलन बिगड़ गया है। का भा, कौन बात है का? साहेब, ओनहु आइ गेन, ओनहु से बातचीत करा। इनहु कॉलोनी देहे बाटेन, इनके पक्का घर बा तब हो। कहो, तोहका से की फाट पड़े के रहने? पहले हेमू सुना प्रधान, तू तो मारे पूरा गांव में भ्रष्टाचार मचाए दीना। बतावा, जेकरे दू दू तल्ला यार मकान ओका कॉलोनी दीना, इनका मिले ना बाटे। ऐसे करबे तू यार? अब बतिये सुने हैं। प्रधानी में लूट के धाई लेता है। लूटे उटे कुछ नाहीं बाटे। ई मेहररुआ पूरे गौना के जान ले एकदम बदनाम करके रख देहे बाटे। अच्छा, हाँ, मैं खराब है यहाँ। तोका तो प्रधान जी कूटे लाए बाटे, तू इहो जान ल्या। कबे साले, तोहका जब कहे रहे कॉलोनी ले खोद के वो आवत बताए दे, हम मड़ही में रही तो का वही करे बाटे। का काने में तू बड़बड़ाता है यार प्रधान, है? कुछ ना, हम कहे कि चला ठीक है, इनके कॉलोनिया काट दीजिए, तनी हेमुरावन। हम तो कहते ही कुछ लाई दई काम कैले का गाँव ढिढोरा करें। मतलब तू हमका घूस देबे, हाँ? घूस देबे तू हमका? अरे ना, घूस के बात हम करते ही ना यही। अरे साहब, घूस से याद आई कि हम 2000 रुपया मांगत रहे, घूस दे तो तोका कॉलोनी देब हम। और तो और का दे ऊपर तक देख पात, हमारे ऊपर आदमी बाटे, उनका घूस दीत है। कहो प्रधान, ऐसे पब्लिक से कमावे तू? आय? तोहरे पूरे मौजा कॉलोनी रद्द होए, बताए देते ही। सब कैंसिल होए, अब फिर से कॉलोनी देवाउब हम। अरे सेक्रेटरी साहब, ये तो बहुत अनर्थ हो जाए। और तो और कहा दे साहब का सबसे ज्यादा देख पड़त हमका घूस। कहो प्रधान, सेक्रेटरी घूसखोर है? अरे नहीं सेक्रेटरी साहब, तो मजाक में निकल जात है। कैसे मजाक में वैसे निकल जाए? तोहका भाई बताउब जे, तनी देर में बताउब तो। अरे सुनबे बतिया हमार। सुना, कुछ ना सुना बाबा। अरे अब का बताई?